अरे उड़ी जइहैं हो एक दिन पिंजड़ा से सुगनवा, उड़ी जइहैं हो एक दिन पिंजड़ा से सुगनवा। अरे पिंजड़ा से सुगनवा हो, पिंजड़ा से सुगनवा, उड़ी जइहैं हो एक दिन पिंजड़ा से सुगनवा, उड़ी जइहैं हो एक दिन पिंजड़ा से सुगनवा। वाह गुरु वाह! का भा गुरु, कैसे रुक गया? अरे चेलवा, अब और आगे न चल पाउब, बहुत थक ग बाटे। चल कतहूँ बैठा जाए, आराम करा जाए। हाँ गुरु हाँ, चला हे यहीं पेड़वा के नीचे बैठे जाई और कुछ खाए पिए जाई। चल चेलवा, पहले आसन लगाओ, ओकरे बाद आराम करा जाए, भाव भजन होई, तब ओकरे बाद देखा जाए। हाँ चला। चेलवा। हाँ गुरु। ले आसन लगाओ, बैठा जाए, आराम आराम करा जाए, भाव भजन होई। बैठा गुरु, आसन लग गया। अच्छा ठीक बा चेलवा। गुरु, भजनिया तो होबे करे, कुछ भौरी सौरी लगा के खा लिया जाए। अरे चेलवा, बोले के पहले अकल सीख। ई भौरी ठीक बाटे, ई सौरी का हुआ है? भाटा भौरी ओका कहा थे, भाटा भौरी। अरे गुरु, भाटा त ना रहा, सोचे है ई गड़हिया में सौरी पकड़ लीन जाए। अरे चेलवा, तै पागल हो गल है का? अरे अपने से शाकाहारी है। अच्छा सब बात छोड़, चल कुछ भाव भजन होए चाही। चेलवा, कुछ भजन उजन जाना थे? हाँ गुरु, हाँ, जानी था। तब सुनाओ। गुरु, खजड़िया बजाओ तो सुनाओ तही। चल सुनाओ। अरे जब से चढ़ा त उतरा नाई, जब से फैले त बटुरा नाई। अरे चेलवा, तै का सुनावत है? भजन सुनावत है, कांड बंड सुनावत है? अरे पहले सुन त लेते, भजन पर कबर चढ़ावत है अभी। चढ़ा ले दे तब बोले। अच्छा तब ले सुनाओ। जब से चढ़ा त उतरा नाय, जब से फैला त बटुरा नाय। गुरु, एकर मतलब का है जानते हैं? चलो बताओ। ई बदरवा जब से चढ़ा तो उतरा बा? नाय उतरब ने। और ई धरतिया जब से फैली बाटे, बटुरी बा? हाँ, चेलवा, बतिया तै सही कहत है। नाय बटुरी बा ने? नाही, नाय बटुरी बा। चेलवा तै बड़ा होशियार है। अबे और सुना, आगे का लिखत है इनबिने? अरे चमड़िन गावै, चमड़िन बजावै, चमड़िन चमड़ा में डालै। एकर मतलब ना समझा? बताओ, बताओ, बताओ। एकर मतलब है, जौन मुँहना गावै, उ चमड़ई के है, और जौन गोड़वा जुतवा में डालै, उहउ चमड़ई के है। बात तो सही कहत है चेलवा। सही है ने? हाँ, चल, चल, सुना। अरे, कुछ बोलबो करबे कि बोंवई बों करबे? अरे, पहले सुना। अरे राम राम भजिला तू ही न हमरे तोता, बोलबा त पेल देब गड़िया में सोटा। बस, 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 चल, तोर भजन सुने लायक नाहीं बाटे। काहे गुरु, ठीक ना है भजन ये? अरे, का ठीक बाटे। अच्छा ला, सुनाओ तही रामायण वाला। हाँ, हाँ, रामायण वाला सुनाओ, ठीक रहे। सुनाओ। सीताराम, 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 जय सीताराम। सीताराम सटकधारी, बेटवा हलुक पतोह भारी। सीताराम सकेतई में, हगई न पावई खेतई में। राम राम कहुआरई यारा, मछरी निकरि गई तारई तार। राम कहेन कुछ हमहू क देबा, लक्ष्मण कहेन कि ठेहुन लेबा। अरे चुप, चुप, चुप। का बा गुरु? अरे तै तो मार खाबे करबे, सथवा महू क मार खियउबे। ऐसे भजन तोरी के नाहीं जाई जा चेलवा। अच्छा चल अब उठ, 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 चल एक बार बनारस चल। हाँ, हाँ, चल, गुरु, चला। तीर्थ यात्रा चल, चल। लाओ झोली हमका कमंडल उठा ले। अरे गुरु, हमार तो भजन सुन लेहा, अपने तक क्यों ना सुनाया? अच्छा बचवा, ले अब हमार भजन सुने। सुनावा। हे ऐसी दुलहिनिया बलम का जियरा जारा, ऐसी दुलहिनिया बलम का जियरा जारा। वाह! ए चूल्हा में अदहन बटुलिया में कंडी, चूल्हा में अदहन बटुलिया में कंडी। तब चौरा उतारा, ऐसी दुलहिनिया बलम का जियरा जारा, ऐसी दुलहिनिया बलम का जियरा जारा। वाह! हे सँझवा के उठली सबेरा में सुतली, सँझवा के उठली हो सबेरा में सुतली। हाँ, दुपहरिया में दियावा बारा, ऐसी दुलहिनिया बलम का जियरा जारा, ऐसी दुलहिनिया बलम का जियरा जारा। वाह, वाह। हे बरसई कंबल भीगई पानी हो, बरसई कंबल भीगई पानी। बिसल कहाई हो उल्टी बानी, बरसई कंबल हो भीगई पानी, बिसल कहाई हो उल्टी बानी। एनहु के बतिया नियारा, ऐसी दुलहिनिया बलम का जियरा जारा। वाह, वाह। ऐसी दुलहिनिया हो बलम का जियरा जारा। क्या बात है! देखा चलाऊ। हाँ गुरु, हाँ। ऐसा भजन होए चाही, जने तबीयत एकदम आनंदमय होइ जाए। हाँ गुरु, हाँ, अब पहुँच गए। चला अब तीर्थ यात्रा कइ लेवा जाए, ओकरे बाद तब अपने कुटिया चला जाए, तब जवन कुछ होए, नहीं होए। चला।